नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते बहिनी, हम हियाँ बैठ के तोहरे आशा लखत रहेन, बहुत देर लगाए देउ आवे मा। अरे भैया, काव बताई, आज राखी है ना, रहिया में बहुत भीड़ बाटे, बहुत बहुत ट्रैफिक बाटे, यही टाइम बहुत देर लाग गवा ना। भौजी नमस्ते। नमस्ते ललकी, कैसे बहुत देर लगा दे अवे मा? अबहिन बताएन तो भौजी, तू का सुनान नाय का? अरे तो काहे गुस्सात यह, एक दाएं और बताए दे। चला, ई सब बात छोड़ा, जा हे मोटका, जा पानी लेके आवत, हमरे बहिनी आई हैं, थकी हैं, इनका लाइक पानी वानी पियावत हो। अरे हाँ, लड़िया पछाड़ के अउतिन यहाँ, इनका चली पानी पियाई, अबे राखी बंधिए, अबे लूट के हियाँ से लेके जइहें, इनका पानी वानी पियाई। काव, काव, काव कहते हमरे बहिनी का? कुछु नाही जी, हम तो कुछु नाही कहिन, बैठा हम पानी लेके आवत ही। हाँ, जा दौड़ के पानी लेके आओ, ढेर के ठंडा ठंडा नलका से पानी भर के लेके आओ। अच्छा भैया, आज राखी है, आज हम तोहरे राखी बांधब तो हमका काव देबे आज तू? अरे बहिनी, सब कुछ तोहरे तो बा, जौन कहा तुका वही दे दी। बतावा काव चाही तुका, बतावा। भैया, ई गैया का बियान बछौना बहुत अच्छा लागत है, हमका दे देते। का? का? बछवा, बछवा केहू के ना मिले, बछवा देहा ना जी। बछवा हम बहुत, ओसे बहुत दिन के बाद भा बाटे एक ठी बछवा, तो के इनका दे देबे, देहा ना बछवा बस। ए मोटका, तू का कहिन ना जा पानी लेके आवा, तू हियाँ से हमार दू जन बैठ के बात सुनतिया, जा जल्दी पानी भर के लेके आवा तू। एक बात बताई, हमका ऑर्डर न दिया, हम पानी वानी लावे ना जाब, जौन बतलाता बतला, बछवा केहू के मिले ना, ठीक बाय ना? अरे भैया भौजी लड़ाई न करा, हम तो ऐसे मजाक करत रहनी। हमका बछवा नाही चाही। ये तो बहन भाई के रिश्ता आटे ही, तैं हम चली आए राखी बांधे, हमका हमार भैया कुछ न देइहें तब हम बहुत खुश है, हियाँ चली जाब चुपचाप। हाँ, हाँ, जानी थे तू कितना मया थो अपने भैया का। राखी से पहिले देखाए नहीं पड़तू, एको दिन की चली जाई, अपने भैया का हाल खबर ले आई, ना कौनो फोन, ना कौनो फाटा। आज आई है तू हियाँ बतावे कि हाँ, रिश्ता निभावे आई बाटू। अच्छा बतावा, तू राखी से पहिले कबो आवत हू? राखी जाना तू, हाँ, आज मिले, साड़ी वाड़ी मिले, चप्पल जूता गहना मिले, सब कुछ मिले, एक टाइम तो आवत हू। अरे भौजी, तू ई काव कहत या? हम एके सबके रंग थोड़ी आई थे, हम तो अपने भैया के राखी बांधे आई थे। जानत हो ना, हमारे ऊपर जिम्मेदारी है इतना ढेर के घरे के, तो हम कैसे सब कुछ छोड़ के चली आई? हाँ, जानत ही, तोहार दिना भरे में सब एहरी वहरी होइ जाए, सब तहस नहस होइ जाए। चला ठीक है, अब तो दू जने लड़ा नहीं, खड़े खड़े लड़े लागू। कब्बे से कहते जा पानी लेके आओ, तुका सुनात नहीं ना। ए बहिनी, आओ हमरे जल्दी से बांध, हम तैका कुछ दी। नहीं भैया, हम कुछ लेबे ना भौजी, हमका ताना मारत बाटी। यही बात कहत ही बार बार हमका, हम कुछ लेबे ना, हम बस राखी बांध के जाते ही अपने घरे, हम कहीं रहत नहीं बा। मोटकी, ते हमरे बहिन का गुस्सवा दे ना रह जाता का, अब पटक पटक के ता झुटिया हेन मारब तैका, ते बहुत बोले लागे टपर टपर। ए जी, तू हमका मरबे इनके ताइन, आय? ई कबो कबो आवत ही, तो इनके ताइन हमका मरबे? हम तो खाना पीना बंद कर देब, खाना पीना देब ना, जाके बनाया और खाया। ते खाना ना बनौबी? का कहे? ते खाना ना बनौबी? हैं? रह जाबे, तैका बताई था। अरे भैया, काहे लड़ाई करता? लड़ाई वड़ाई ना करा, हमारे अउते मान लड़ाई हुए लाग। हाँ रे ललकी, तहिने ई लड़ाई जड़िया है। यहाँ से चली जा, राखी वाखी ना बांधे के बा हमरे पति का। का कहो मोटका, राखी न बंधिए? तनी दूर से हमार बहिन आई बा, इतना प्यार से हमका राखी बांधे, तू कहते राखी न बंधिए? रह जा, तुका बताई था। ए जी, हमका मारा ना, हम अपने अम्मा के बुला लेबे, कल हम अपने घर चली जाबे। तनके तान हमसे लड़ाई करता, हमका मारता। नहीं तो तै हमरे बहिन का उल्टा सीधा बोलबी, एक साल के बाद आई बाटे, ओका उल्टा सीधा बोलत बाटे तै। ए भैया, लड़ाई ना करा, लड़ाई छोड़ दिया, तू तो भौजी के मारे लागे, भैया छोड़ दिया, रह दिया।